पानी बरसत है तो का? का भा? अरे, इतना सामान सुनते मान बेहोश हो गया तू। का बा भौजी, बहुत तैयार वैयार होके बैठी है? आज करवा चौथ आटे, तोका पता नाहीं है? हमका ना पता। तोका ना पता है? हम नहीं जानित का बा करवा चौथ। अरे भैया देखे हाँ? सदिया कैसे भया? अरे तोरे भैया से भया और कैसे भय? तो हमसे का करे पूछती है फिर? भैया से पूछ तू, भैया से नहीं पूछ तू। अच्छा, मतलब तोसे पूछी ना, ना? अरे तो अब शादी तुमसे भया है। का सदिया ना भया है? अगले महीना में है हमरो शादी। अगले महीना में है? तो हाँ भैया, सुबेरे से निकरा है, अबे आए नहीं। हैं। हाँ, बताओ तो कहाँ कहाँ है? उन्हीं के इंतजार कर दिया का? और का? इतना परेशान भए का कहते, इतना बढ़िया तैयार भए, उनका पता नहीं। चला ठीक है, रुका बहिन, पता कइके बतावत है। चला जात है देखे। ठीक है। बस 5 मिनट रुका बहिन, आवत है। ठीक है। ठीक है। नदी नहात रहे, इतनी बाढ़ी है, वही नदी में डूब के मर जाए ना, तो करवा चौथे रह जाए फिर। नदी नहाता है? और का? अब वही देखे, वही में चार पाँच जने रहे, नहात रहे, वही में एक ठी बूड़त रहा। उनका दिमाग खराब है का? बतावा ले, का जब करवा चौथ भूखे तो गवा नदी नहाए, आय? आवे दे तो वही बताई थी उनका हम। उनके खातिर हम भूखी है तो का नदी नहावे। आवे दे तो। एक तो धरा लकड़ी उकड़ी। यहाँ भूखी है, का कहते हुए हुआँ गा नदी नहाता है। बहुत दिमाग खराब करे यहाँ। आवत आए भाई, यही ठिये पहुँचे होइए। आवे दे। का भवा, आई गया? का भा? कहाँ गा रहे तू? घूमे गा रहे। घूमे गा रहे तू? हाँ। कि नदी नहाए गा रहे तू? के तुसे बताई नदीवा नहाए का? हमका पता लाग है। काहे का पता लाग गया तुमका? तू तो रहबो ना है भाऊ। हम नहीं रहे? हाँ। मतलब हम कतहूँ चली गए रहे हैं? अरे तो घर पर रहू, हुआँ कहाँ रहू, नदीवा के लगा? हमका भैया बताएन है, तू नदी नहाए गए रहे। के बताइस है? भैया बताएन है। काहे को बता दे? बताइए ना हमका, तू का करता का नहीं, तू नदी नहाए गए रहे ना? हाँ, नदी नहात रही ने। अब नहात रहे तो का करी, हमहू नहा लीन। आ तोका कुछ पता ना है? नाही। आज हम तोरे खातिर व्रत रखे ही। तबे तो हम नदीवा नहाए गए रही ने, हमरे खातिर लंबी उम्र मांगे नहीं, का हम बूढ़ा थोड़ो हम। अच्छा। और का? तो इतनी देर पे लौट के आया तू, हाँ? तो कितनी देर बाद आई? बतावा, हम झुराए गए थे सुबेरे से। काहे का? पूछे एको दाई, पानी पीऊ कि नहीं पीऊ? और की तू का मना कर रहा पानिया पिए का? अच्छा, तू हइये ना की पियाए, बतावा तू। और का? बरतवा की तोड़े। तू बरतिया? के बुताइस फिर? मतलब हम बरत ही, हाँ? तू तो कहती हम बरत ही। बरत ना यही। हाँ। व्रत ही। व्रत? हाँ। ई का होत है? तोका ना पता है? नाही। पगले हाथ तोका का पता रहे? कुछ लाया है कि नहीं? का लाई? कुछ न लउबा तू? अरे तो कुछ बतउबू तबे तो लउबे हम। अरे तो सेव लइके आया और सिंगार उंगार लइके आया है कि नहीं लइके आया तू बतावा? सिंगार करे तो वहाँ। मतलब इहे लागत बस, हैं? अब सेब खातिर हमका कश्मीर जाए के पड़े। अच्छा। हाँ। जा लइके आओ फिर कश्मीर से। तो अउबे हुआँ से ना, हाँ। तब तक का तहार व्रत व्रत सब छूट जे। 4 दिन लागे जात कश्मीर हमका, तब तक का करवा चौथ छूट जे। मतलब हम मर जाबे, हैं? तो पहले 4 दिन पहले नहीं बताए पाऊ हमका सेब चाही, चला गए कश्मीर ले आए होई। तो पता रहे के चाही कुछ। हमका का पता व्रत हा या हमका का पता। अच्छा, मतलब तोका कुछ ना पता रहे के चाहिए, हाँ? हमका नहीं पता है। अच्छी बात, ये अच्छे अच्छे मनई पाले पड़ गई हम। पाला ना पड़ता है, बतावत यहाँ इतना गर्मत है, इनका पाला पड़ता है। देखा था पसीना चुआता है, पाला हियाँ लाए यहाँ है। पाला ना कहत ही, ठीक है? ताव का कहत या? तोसे पाला पड़ गया बाटे। हमसे पाला पड़ गया? हाँ। हमसे जी पाला पड़ जात ना, ओके समझ ले कि बहुत अच्छा जिंदगी चलत है। चला फिर तुका आज बरतिया चला बुताई, पहले बताई हम। अच्छा, चला। हाँ, चला। बैठा, इठा बात हुए पहले। कैसे बैठी भुइयां में? जा कुछ लइके आओ, बैठी। नहीं, जमीन से फिर ऊपर बैठा। जा लइके आओ, बताई। हाँ? और का? भुइयां में ना बैठब। हाँ, जा लइके आवा। ले, बैठा। पहले हम बैठब। मतलब, हमरे खातिर लाया, पहले तू बैठ गया, हाँ? तो? चला, ठीक है। आज हमार पहले से दिमाग खराब बाटे। आज तू हमरे महतारी बाप का कोसत रहा हा। काहे का? हमउक गरियावत रहा हा। कब? सपने मा। सपने मा? और का? जब तू सोवत रहू ना, तो हम मोबाइल चलावत रही ने। काहे झूठ बोलती है तू इतना? अच्छा? हाँ। एक एक से आदमी बतावा ता, सपने में गरियावत है, जब सोवत यहाँ तो हम मोबाइल चलावत ही। तो की गरियावत रहन फिर? हम काहे नहीं की गरियावत रहने? और हमका मारतो रहा तू। हाँ? और का? कहाँ लागा है? कुलिन लागा, हियाँ कुलिन लाग बाटे। चला हमका दवाई करावा, नहीं तो हम खाना वाना ना बनाउब, बता देते, समझे कि नहीं? सपने में मारत है तोका? और का? तो हम कहाँ सपने में रही तोरे? हमका तो ना पता है। जब तू सोवत रहा है ना, हाँ। उहे मारत रहा तू हमका। हम कलिया रतिया जाग रही, मोबाइल चलावत रही ने। अच्छा। हाँ, हम सोबे ना भे कल। तो फिर की मारिस, भूत परेत आके मारे हैं हमका? का का लाया है? कुछ नहीं। कुछ ना लाया है? नहीं तो। जा लेके आवा। अरे का का लइके आई? जा लइके ऐसे चला जाई हम? तोका कुछ ना पता है? हमका का पता का का लागत है? भूखी तू आ कि हम आई? इतना दिन से बियाह होई गवा, 6 साल होई गवा, का कहते हैं, इनका कुछ पता ही ना है बाटे। अरे तो पता हो तो लाइत ना। 6 साल में पहली बार तो बताऊ तू हमका। मतलब हम का लगाइत, का छोड़ाइत, का कुछ नहीं पता है ना? नहीं। बियाह कैले है बस, ये पता है। बियाह हम जबरदस्ती नहीं करे। मतलब हम तोसे जबरदस्ती करे ही, आए? और का? तू हमरे घरे घरे लावे कि हम तोरे घरे आए ही, बतावा तू। अरे तोहरे महतारी बाप तो हमसे कहे हैं। अच्छा। और का? एक टाइम देखते मार हमका पसंद कैले हैं कि? अच्छा, बहुत नीक हइये हा तू। नीक नाही? बहुत नीक हा तू। नहीं, बतावतिया नीक नाही। बढ़िया चश्मा उश्मा लगा के रहे, एकदम पसंद कैले हैं तोहरे मम्मी पापा, जैसे उन्हीं के बियाह करे के है। अच्छा। और का? तब त नीक हा, तब त इतना उहे है तोहरे। सामानवा का का लावे के, पहले बतावा, हम जाई लेके आई फिर। चूड़ी ले लेहा। चूड़ी? हाँ। का होई चूड़ी? पहिरे का। चला, चूड़ी होइ गया, और? बिंदी ले लेहा। और? काजल ले लेहा। हाँ। लिपस्टिक ले लेहा। और? गटई ले लेहा। हाँ, और? पायल ले लेहा। और? और सिंदूर ले लेहा। और? का ऐसे ऐसे करत है? और का लावे के है? और सेव ले लेहा। और? संतरा ले लेहा, केला ले लेहा। और? अंगूर ले लेहा। पता नहीं का होई के, जाई जल्दी पानी लेके बताई। पानी बरसे लग का? का भवा? कहाँ पानी बरसेला? पानी बरसता है तो का? का भा? अरे, इतना सामान सुनते मान बेहोश हो गया तू। कैसे सामानवा सुनावत यह? इतना तोका ढेर लागत है? तो? ये तो बहुत थोड़ा है। हाँ। हम तो और मंगाइए रहे हैं। अबे और लावे के है? और का? का भवा? शादी कई के फंसी गए हम। तो का करे करवाए भया? हमका नहीं पता रहा इतना झंझट होत है। पहले पता कर ले चाहिए, ठीक है? पहले केहू बतउबे ना है बा। अच्छा। हाँ। कहाँ से लाई इतना सामान हम? चाहे जहाँ से लेके आओ, जा लेके आओ, बताई हम। हमें लगे एक्को रुपया ना आया है। तो का करी, ऐसे रही हम? तो का बताई फिर अब? अब हम का बताई, बतावा तू। वैसे रही? वैसे पानी पी के बड़ा तोड़ लिया। अच्छा। हाँ। ले फिर तोड़ा। तोड़ी? कहाँ ई टूटत ही है? पैसा टूटे बरतवा? का पगला है का तू? पैसा टूटत है? तो कैसे टूटे? हमका ना पता। तुमको ना पता? हाँ। जो इन्हन का नहीं पता तो उनका का पता, उनके शादी ब्याह भय ना है। का भया शादी हो? हमार शादी नहीं भया। जल्दी शादी करा तू। नहीं तो हमका शादी कइ के भोगे के नहीं ना तो इतना ही, जैसे भोगत है तू। एका तोड़े कहत है कि हमार बरत तोड़े कहत है? कहाँ बा? कहाँ बा? हाँ। पानी लेके आओ, हमार बरत तोड़ा। अबे, कहाँ निकरा? चंद्रमा कहाँ निकरी है? कहवा देखाता है? कहाँ? वाह। राती में निकरा था। उनसे मांगो पैसवा, अमरजीत से। भैया के पास पैसा ना ना है। देखे हम ले रहे हैं भाई। देखे है? हाँ। जा फिर उन्हीं से मांग लिया। कहाँ है? बुलावा। भैया। कहाँ है? वाह, आवता है। का भा? भैया, पैसा वैसा ले आए ना, दे दे, एको रुपया ना आया, पता नहीं का कमात हैं। का करबे पैसा तू? बरत तोड़े क्या है? के के? ये नहीं के। पैसा टूटे? हाँ, कहा तो आए। कौने ओथर तू करवा चौथ मनावे चलू? पैसा कौड़ी एको नहीं कमाते हैं। पता नहीं भैया, पहले तो कहत रहे बहुत कमात, बस अब का जानी का भवा। बस केवल लंबी उम्र खातिर इनका रखे है, कौनो काम के नहीं, नहीं। हम तो जानी बढ़िया बढ़िया का कहते लेके आई हैं, तो का कहते हैं खाबे। सुबेरे झुरात ही। इनका तो बस वह नदी नहा कह दिया, ओकरे बाद एमू में घूमे कह दिया, बस। कौने ओथा इनसे शादी कैलू तू? ये ना करी शादी। तो? इनके महतारी बाप कह दी थे। अरे तो नहु तो कुछ जाने के चाही। कुछ जान नहीं पाऊ। उहे तो सकलिया देखी नहीं। अरे सकलिया ठीक ही नहीं है हमारे। सकलिया ठीक ही है, एको गुण ढंग है तोरे पास? अरे यार, गुण के भंडार है। एको चवन्नी है जेबी में? चवन्नी? या बा 10 रुपया ले है, या कैसे बस। 5 रुपया होइगे? अरे तो 10-5 रुपया सभे ले रहा थे। बाबू से मांगे। इतने मांगिए सामान, जोन बताइए भाई। वो बतावा ले का बाबू से मांगिए, लाओ बताई। बाबू से मांगे, काम का हम ना देबे। बाबू से पैसा मांगे, बाबू हमका 5 रुपया दे। कहें जा चिज्जी खाए ले। बस ये चिज्जी खा। तब? और तो कुछ है नहीं करे का। अरे तो और तू सबने करा ना। हमार खर्चा अब की चलाए, बतावा तू। का की खर्चा? लाए सामान वहाँ, बतावा। खर्चा का बा हो? खर्चा जोन सामान वामान खरीदा जात है। सामान वामान खरीदा जात है? और का? खाए पिए के ताईं जोन सामान खरीदा जात है, तेल मसाला। अपने खातिर 5 रुपया रखे हैं, अब भाई ले ली, कुछ खा लेंगे, ओकरे बाद फिर। 5 रुपया के जानते का लोग बे? का लोग बा? का लाई? का लोग बे? कंचा गोली लोग बे, खेला जाए। हाँ। बस, वे कंचा खेला कह दे बस। खाबे पीबे ना का? खाब ना खेलब। खेल के बस ऐसे खेल खेलबे, ओकरे बाद का खाबे? अरे यार, अबे हमार खेले खाए के उमर ही है। कंचवा खाबे? खेले खाए के उमर ही। हमका काहे बिना लेके आया, बताओ तू? तुमको काहे बिना लेके आई हाँ, है? काहे बिना लेके आया, हाँ? कि हमका कमा के खवाए, बताओ तू? खा आई, आई है? तो का उपास करे आई ही का हम? तो तुम तो कहत ही हम बरत रहबे। अरे बरत आज ही ना। आज रही है बा? हमका ना पता। कै दिन रहबू? एक दिन। एक साल रहा तो का बा? अबे पैसे ना है तोरे पास, एक साल रही तो हम मर जाबे झुराई के। अगली साल लाए देबे। अच्छा। हाँ। एक दिन खातिर तो हइये नहीं बाटे ना, साल भरे का। हमका का लखत है तू? शादी तू करे या कि हम? तुहिन कहले होते। ना आए तो हमका शादी नहीं करे का है। हम देखत है ये ढेर जने का। शादी कर ले, बहुत सही जिंदगी रहे। चला भाई, ठिंगुरी बांध के लटकाए घूमे में मुझे, मुझे वही में लागे। हमें तो नहीं लागत। अबे ना करे भैया, जानता है? अबे ना करे, जब कमाया तो करया। और का? तो हम शादी कइ लीन, पछतात है यार हम। काहे का? हमें ठिंगुरियत ना लागत, जौन सामानवा कहत हियाँ लावे का। कहाँ से लाई सामानवा? जा अब लावा उधार बाड़ी कहूँ से, और का करबे, अब तो लावे के परे तुमका। का लखत है? लखा ना, जा लेके आवा, बताई हम। हमका का लखत है? ऐसे लखा, इनका लखा, हमका लखा बस, और तोहरे पास कोनो काम नहीं है। जा लेके आवा बस, जा लेके आवा। ई का बाटे पहिने तो वहाँ सब? सोने का ई? ई पुरान होइ गया है, हमरे खातिर साड़ी लेके आवा, चाहे जहाँ से लेके आवा। का बिकाई जाई? चाहे बिकाई जा, चाहे जौन होइ जा, हमरे खातिर लेके आवा बस। अरे तो फिर केथक बरे बरतवा रखे, जब बिकाई जाइए तो बतावा। हम नहीं जाई, जा लेके आवा बस। हमका बेचे में लागा का हो? वो नहीं तो कहती, हम तो कुछ नहीं कहे। जब चंद्रमा निकलिए तो जाबे लावे। रतिया में जाबा तू लावे, हाँ? रात में दुकान बंद होइ जात है, खुली नहीं रहत। खोलवा लेब। अरे तो जब सब बंद कर दें तोरे बरे खोलिए हुए दुकान। चाहे जेका कह दे खोल दें, इतनी बड़ी पहुँच ही है। जानते ही इतनी बड़ी पहुँच है, कुछ चवन्नी नहीं रखे या जेबी में, बतावा ता पहुँच। 5 रुपया रखे ही। 5 रुपया में का होए? 5 रुपया में तो एक ठी सेबो न मिले। तो का लो भाई, 5 रुपया, 5 रुपया में जौन मंगाओ, मंगा लिया। 500, 500 पैसा जाता है, कुछ कीमत होता है। 5 रुपया आटा, ठीक है, हमको देखाता है। अरे तो 500 पैसा तो बाटे यार, ओकर कीमत होता है। 5 रुपया में ना ता दढ़ियो ना बनाइए, ठीक है? दढ़िया बनवाबे ना करब हम। तो बना रहा मुल्ला है ऐसे, पैसा तो है नहीं है जेबी में। सामान भियान लउबे। करवा चौथ आ जाए, सामान भियान लउबे, का करे? अरे पागल हाँ भैया, इनका जनते नहीं। का करे, बियाहवा करू इनसे फिर? हमका पता ही ना रही। चला भोगा। पगले में इस पाला पड़ी के बाटे। वैसे तू आ, वैसे मैं हूँ। इनके खातिर भूखी है, का कहते हैं? हाँ? इनका कुछ पता ना आया है, का लागत है, का नहीं लागत। मूड़े पे हाथ धरे काम न चले, जा लइके आवा। हमरो ताई लेता आया, खाए पिए कुछ, बिस्कुट उस्कुट। पैसो नहीं ले को? लेत रहे भाई 5 रुपया। उहे है 5 रुपया बस। जा अकाउंटो निकलवा ल्या। अकाउंटो ना खुला हमार। तुमका बताए रहे ना कि इनसे शादी न करो। सही कहा था भैया, हमइन भुलाए गए रहे हैं। लेकिन शादी कैलू ना, इनके पास एको पैसा है ना, अकाउंट खोलवाए हैं ये। बस वे सकलिया इनके पूजा करा, सकलिया के। ये सकल उहे लेके इनके ये पूजा करा बस। कौनो गुण सहूर नहीं ना, एको पैसा कमाए उमाए के। तू तो हमार बेइज्जती करता है, करे मतलब। बेइज्जती ना के तो वही लायक है ये आ तू। वैसे सकलिए ले आए मुँह मुँह घूमे कही दिया बस। हम चला जाब अगली करवा चौथ के हुए फिर। अबकी तो कहीं नहीं पावा था, अगली दाई करिए। अगली दाई कह देबे। कैसे करबा? पैसा लगबे कमाए के। कहाँ जाबा? सऊदिया जा। अच्छा, सऊदिया मनई जात है, कै साल नहीं होते पता है? 3 साल। तो 3 साल बाद हुआ तो हम 3 साल का कहते ऐसे लखत रहबे? चौथे साल करवा चौथ मनाऊ फिर। पहले जौन आज पड़ी हो का करे बताई। चला ठीक है, जाते ही कहूँ व्यवस्था करके लाई थे। चला ठीक है। यार चला बाबू से मंगवा देते पैसवा। हम का करे मंगवाई? तो? शादी ब्याह तुमसे भा कि हमसे? तो तू करबा तोरो मंगवा देब हम। ना, ये ना मंगवाया तू। हाँ। हम कमा लेब। कमाबे ना? और का, अपने दम पे कमाब कि तोरे बतावत है, कहता कि मांग के, उनसे मांग के, उनसे मांग के। तो रखे ना पैसा तू? पैसा है हमारे पास। दे दे फिर। लेकिन हम देब ना। पैसवा है तोरे पास? आहे तो हइये। दे दे फिर। तुमका ना देब हम। तो केका देबा? दे दे पैसवा यार। केका? अब इनका। का करबे तू पैसा? करवा चौथी मनावे क्या? तोरे पास नहीं ना? का कहत है? हमसे पैसा मांगत है। तुमसे पैसा मांगत है तू? अच्छा, वो कमाए जात हैं जौन उनसे पैसा मांगत है तू? वो पढ़त है, ठीक है, पढ़त है अभी। जा तू कमाई के लइके आवा, ठीक है? 1 घंटा में कमाई के 5000 रुपया लइके आवा बस। 1 घंटा में? हाँ, 5000 रुपया लइके आवा। 1 घंटा में कहाँ 5000 रुपया कमाए पाऊ? चाहे जहाँ से कमाई के लइके आवा, 1 घंटा में 5000 रुपया लइके आवा बस। जात ही। हाँ, जा, यही लगते जा तू।